और के काटे बताए बैठी है? जौन तोरे भैकरा बाटे, नो ना लग काट सकते हैं। आहो, ये होए हो? का भा बाबू? मूड जिन खराब करे हमार, इहो बता देत ही। ओए! अरे उधर नहीं भाई, अरे। कहो काका जयराम। जयराम भैया, बताओ। अब भाई एक बात कहा, तोरे मरचा लाग गए। अरे यार, अबे बेरंडाई बाढ़ी नहीं ना। अरे यार, उ बात ना करता ही हम। तो कौन बात करता? अब भाई बोल दे तो गुस्सा ही जाबे। मतलब ये कहा कि गुस्सा लाग जाए। हाँ। तो बतावा। बतावा का, सबके धान कट गया। हाँ। पर यार, तोहार धनवा ना, जैसे तू झुरान जाता है एकदम, हाँ। वैसे तोहार धनवा झुराई गया है। अरे यार, मान ले हमरे खून आने तब झुराते, धनवा सार कैसे झुराता है? अरे काटे बिना। काटे बिना झुराता है? हाँ। अरे तो मनई लगवा कटवावा ओका लइया। खेत तो है, हम काहे करी ई सब? हमार कटाए पिटाए के जौन धई दे घरे में। अच्छा। तोहका बतावे आए ही ना हुआ कि अच्छा, तो हमका बतावे आया है, तो हमरे धनवा काहे चक्कर में तू फंसा है? अरे, हम कहे तोरे दुइ जने जौन बाटेन, कुछ करतेन धरतेन ना, उनका लई चला वही खेते में करावा। अच्छा, उनका सब कहता है? हाँ, नाहीं जौन आता है धनवा खेतवा में झुराई जाए ना, तो केथऊ लायक ना रह जाए। उनका सब दोनों जने समझावत समझावत हमारे अजीरन होइ गए जो ना। हाँ। हमरे बस के नहीं ना। अच्छा। जब तक है तब तक चार कोर मतलब खाए जा, पेट भरा जा ना, तो एक दिन वो समय आइए रवाई है। हाँ, तोहरी खान। हाँ। चला ठीक है, हम तो कहते उनका दू जने कहा जावे ना, लाइक गोदा जो ना जुटे तुरंते कह दे, "चल धान काट।" चला ठीक है। नहीं जान ले तोहार धान अब की के जैसे कहा गया है, गए भैंस पानी में, अब की तोहार धान चली जाए रातों रात। पहला नंबर तो आज सवेरे से गुस्सा लागी है। केथा बिना? खाना ना? नाही, खाना ना है। हाँ। दोनों जने के पता ना है ना। काल संझे कह रहे कि सवेरे धाने में लगा लगा दे जाया। अच्छा। अब इन्ना जनी कहाँ टहरत हैं? जौन तोहार टकलहा बेटौना है ना काका? हाँ, हाँ। उ तो हम आवत रहे तो हमका रस्तों में मिला है। अच्छा। तो कहिस कि जौन आटे यार 500 रुपये ली नहीं, चला पार्टी कीन जाए। पार्टी कीन जाए? हाँ। अरे सबेरे से गुस्सा लाग गया, हम काल पैसा हेरत रहे ओका, और जो ना सबेरो पैसा जेब में से हेरत रहे ना पाए हम। एकै मतलब तोहार छोटकवा बेटवा जो ना उहे टकलहवा पैसा मारे है। उहे लग गया पैसा, आवे दे बताई, आज उनका मारब हेंगाउब हम कायदे से। और तो और हमसे कहन कि जो ना चला आज पार्टी वार्टी होइ जाए। पर कहन ई बतिये रोकतो रहन, कहन हमरे काका के ना बताया। यह कहन कि हमरे काका के ना बताया। वाह, तू बहुत बढ़िया काम करे जो ना इतनी पोल बताए दे हा। अरे काका, हम तो ख्याल रखी थी, एक बताए दे जो रहता है। चला ठीक है, देखा आज इनका हम मारब, सुधर जाइए, आज संझा सुधार मिलाए देब हम। हाँ। हाँ। एकदम सही तीर निशाने पे लगी है। चलते हैं काका। हाँ, चला ठीक है, खोपड़ी बहुत तेज खराब है, जा। जय राम, हम तो कहते लाइक गोदा बैठा ही। अब बैठा तो है कि कतौ न जाब है यार, देखा। आवे रे बताई। आ बिटिया बैठा। ए लो दे हियाँ। पहले सुन ये बैठ। कावा काका? भेंसारन से पता नहीं ना, पैसा हेर दी, 500 रुपया देखात नहीं ना जेबी में। तो का हम ओकर खाए लीन का? खाए ले बे, रुपया खा बे। घूम घूम पार्टी करता तू। हमका का पता, कहाँ हम पार्टी करता है? अब आज छान दे गोदा फालतू बोल रहा तो। हम तो ऐसो भाई तोसी मांगित मेला देखे के बिहान। बिहान मेला में, मेला देखे मांग तू पैसा? चंदिकन जाइत ना। अब पैसा लाके दे दे, ओके ना छेनगाऊ तो का बहुत हम यो जान ले। हम ना ली नहीं। एक एक पैसा बिन बटोर के लाके रखे तो। तू देखे का हमका जोन कहता? अरे हम पता पाए ही ना तोरे विषय में। इतना उल्टा सीधा काम करता है तू। के बताइस तोका? अरे क्यों बताए हो? अरे जब हम कहा तई ना लीन, चेक कर सकत हमरे। अब हमारा मूड जिन खराब करे, बता देता ही। ना ठीक हो ना परे, बता देता ही तोका। हाँ, तो हमका बोलबो जिन करा फालतू, ठीक है ना? हाँ, कहा? का कहा तै बियाह करा ना पाओ, ता बोला बिना तेज है। बाहर झड़ जाता है। अरे ले जा, रुपया ले जा, उड़े तो हम बियाह करवाई हम। बियाह कराओ तो हम कमाए के तोका देब ना। एक दिन तो करवा दे बाटे, घरे में घुसरो रहते तू न परानी। और नहीं बोला ले, चुप्पे धान में लगा लगा देना, ठीक हो ना परे। तो हाँ, तू जा बुलाओ था, अगर जल्दी सोवे, अब डिस्टर्ब हो जिन के अब। मतलब तो अगर नहीं ना। हमारे घर से अकेले तो खाई थे हम। कौन चलो ठीक है, जा आया संझा भरा तू। कौन हम दो प्राणी, तीन प्राणी यही खाई थे? टाठी में खाना एको बूंद ना है, एको कवर, यो बता देता ही। चला ठीक है। जा अपने मन खोज जा तू। देर सो ली, चलते ही कहते हैं। जा सोवा, तोका सोवाऊ हम। हरदम सोवाऊ वैसे, घबरा जिन। का करती है भौजी? तोका देखात ना बा, मोबाइल चलावत ही। अच्छा, का सीरियल चलत होए? ज्यादा ना जले में नमक ना छिड़का कर अपने भैया के ना बस। नाही, अब असल में जानते हैं, मेहरारू तनी ज्यादा सीरियल देखत हैं, तो हम कही वो सीरियल चलत होए। और तू सब का करत है? हम तो यहाँ हुआँ घूम के लफंगाई करत है, हाँ? हमारा सबका ये काम है, और का है? हाँ, ये काम है बा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। खाली बाटे? खाली तो ना है, किंतु एगो खाली होगी, बतावा। हमार आलू ये बोआ बा, चला बोआ देता। तबीयत हमार खराब बा, नहीं तो हम बोल ली। हम कही भौजी और के तो पूछत रहो, मौत में खाली है। इतना नीक होता तू धान काट ले होते, ठीक बा, ये चला आए बाटे। असल में तू ज्यादा ना कर, तू चलत हमहू काटी, बतला बतला में काटी जाए भौजी, भौजी कही। तू हमरे झाड़ में ज्यादा दिन रहा करा, ठीक बा? काहे बिना? काहे बिना कैसे? जा अपन काटा, हम धान ना काटे। जब चली करिए हो जाई, कल के ता मेहरारू है, गोर रहे, मैं इज्जतो ना करे पैसा का। हमार तो गोर ऐसो रहे का, यही बिना तो लेट करते बिया। तो होबो ना करे, मूड़ एक बार झर गया, एक दिन देखे ना तब मोछियो झर जाए। क्या जहमत है, पैसा वो जानती है, पैसा। जानती है कितना झरती है? हाँ। इसमें पैसे तो खूब चुरा चुरा ले जाता है। अच्छा। हाँ, पता लग बाबू के जेबिन से तू ही पैसा लेके आया ना, और चिल्लात रहन हमका आए के। अरे तो उतना निकाल ली, का भाई जानते हैं। हाँ, का हो? बहुत करिए, दुई चट्ठा मर गया, का करिए? बस ये कह, करबे, करबे। अच्छा, बताए, पिछलिया। का बा? तो हमरे भौजी से का बतलाता है? अब बैठी, अकेल बैठी हैं, तो हम कहे चली। रुका रहा, भाइयों को बुलाए के लाओ तो ही ना, बैठे हाँ, रहो। हाँ, ना, तो हम जात ही ना। का हो, ये होए हो? का भा बाबू? मूड जिन खराब करे, हम इहो बता देत ही। भिनसारे से एको जने के पता नहीं, नहीं जने 500 रुपया ले गोल आवे। कितना? 500 रुपया लेके, मतलब गोल आ जेबी निकाल के। अच्छा, उनका 500 देता है, हमका का देते? मारा फट से भाई कहत ही। का बा? हम बीड़ी तमाकू खाती लाके रखे रहे कतौ। हाँ। तो मतलब ओका निकाल के लेके पार्टी करे यहाँ। अच्छा। और सुन ले कान खोल के, ओनहू का अपने दुल्हनी के लिए आए के चुप्पे चला जा, तीनों जने धान काट लिया। धान काटे का है ना? हाँ, काटे का है। हाँ, बता दे, नहीं पता चला बाद में कहा इहो को ना करे के रहन। मतलब उनका इहो बता दे, हाँ? हाँ। चुप्पे चला काट लिया, बाबू बिगड़ा रहे हैं। अच्छा, ठीक है, एका बता दे। हाँ, ना तो जो ना संझक ठाठे रखब हम, एको कवर भोजन न जाए पेटे में। ठाठ? हाँ। अच्छा, चला, ठीक है। हाँ, जा। का होता है? आलू काटत है, और का होत बा? धानो काट के का, मतलब काटे के कहे यहाँ? हम धान काटे ना जाब, ठीक बा? आलू हमइन चली लगाई, धानो हमइन चली काटे। का के काटे बताए बैठी है? जौन तोरे भैकरा बाटे, नो ना लग काट सकते हैं? हाँ, ओकर तो हमका सुधे न वैसे, अरे रुकत बताई तो का हम। अबे भाई करवा। ओए! चले उठे ना है वहाँ को, अरे। ये दिन भर सुसुआबे? का करी? का करबे, धान काटे के है? जा काटते ना, का हमरे खवैया हैं कि मेहरारू लड़कियां हैं? पहले ही बताओ। हाँ। मेहरारू लड़कियां गए पीछे। तो का करे तू उल्टा यार, बहुत ना कर सकते। पहले हमरे बात के जवाब दे। हाँ, बताओ। ये बताओ, 500 रुपया के कही जेबिया से निकाले के? हम ना निकाले यार। तब के निकालिस? तू निकाले बे, तोहर मेहरारू कुछ चुका रहा लिपस्टिक विपस्टिक। दिमाग खराब है का तो है? हमार ना खराब, तोहार खराब है। गरमा रहन हमका और निकाले अपना बाटे। मतलब तोका भौजी हुआँ कुछ डांटे वाटे हुई तो मूड आए हमरे ऊपर सही करता है तू आपन। का वो बोली है? ए, कहाँ गए हियाँ? कुछ तो गए हुए जरूर। का दू जने जाके काट ना सकता है? का हुआ हमहिन दुइ जने काटे बिना ही? खात के बा, हम तो अकेला खात है। क्या? दू जने खात है, गदेला है, तीन तीन प्राणी है। देख ला, बढ़ चढ़ के बोलत है। तोरे आँखी चढ़ गया माँ गदेला? आँखी ना चढ़ गए। तू काहे गदेला के नाम लेहा? तो हमरो बियाह कराए दे, हमरो भी खेत में जुटे रहा रोज। जौन बने खवाई थे, खाया करे रे। रहा साथे तो दुकान दिखाई थे। अच्छा, तो जा, ज्यादा टपर टपर न लड़, जा। चल के धनो कटाओ, हमहू काटब। काहे का? काहे के मेहरारू हमार जाए धान काटे? का हो, करिया हो जी, डर के मारा वही घर में बंद करा दी का? चाहे करिया हो जाए, चाहे ना, तू चला काटे, हम चलब काटे, मेहरारू हमारा ना जाए, ठीक है? काहे के ना जाए? ना जाए हो। तो अच्छा ही बताओ, पहले हमके काहे के तू उल्टे खटिया पर, अगर हाथ गोड़ टूट जात हमार तो? हाथ गोड़ टूट जात तो बैठ के वैसो खाता और बैठ के खाते और का? भिंजा काटा, चलते बैठ के खा हमारा। हाँ, तो बैठा भाई, आवत हाँ, दुई लबेदा दइया होइ जाबे मनई। अच्छा। ई का होता है? देखत ना, मोबाइल चलावता है। मोबाइल चलावता है? मोबाइल चलाए खाना मिले तोहका? आय? आ का, मोबाइल ना चलाओ तो खाना मिल जाएगा? ओका भेजे ही धान काटे का है, तू का करता हियाँ? अरे वो गा, हम कहे चला कुछ देर बाद हम पानी उनी लेके आवत है भाई। पानी लेके जाबू तू? आ चुप्पे निकल ले, आ जाए संझे ना ठीको न परे। हम कहे कुछ देर बाद भाई पियासा होत ही, फिर भेजत ही, जा भैया पानी लाओ। हम कहे ऐसी बढ़िया भाई कुछ देर बाद हम पानी लेके कत्ते जाए। उनके हाथ गोड़ नहीं ना? तो का काटत तो वहाँ क्यों तो काटत है? अच्छा, मतलब तू बैठबे खाली मोबाइल चलउबे? ना जाता ही, अच्छा बस। हाँ, चुप्पे उठ ले यहाँ से, संझे चला जा। दरतिया लाई ली। हाँ, दरतिया हेरा, भागा तुरंत यहाँ से। मारे है, मूड खराब हो गया है।